जब देखा तब चिल्ल पाँव मचाए रहत हू। हाँ। काउ करी? तोहार आदत सुधरे ना तो काउ करब? वैसे तो भैया यार। हाँ, जब जानत है बेटो के बियाह करे के बा, लगन वगन धरावे बा कि ना? कई रुपया धरे हैं? और रुपया धरे होई तो जैसे दे वैसे लइके जाब, ना देत ना तो जाब। हाँ, हमें लोग देख जैसे मान ला समाज के तौर पे मनई अपने मांगब तो थोड़ो ना, एका जानत है जैसे देइहें वैसे जाब। और समाज तरफ से हम मांग तो पाउब ना अपने आप कि हम मांग के लइ लेब दान दहेज। वहाँ वैसे मत मारी जात है, क्यों आए कुछ लोग को देवता का दई दे के तो का लाभ दे। अरे ना दे तो जैसे दे वैसे जाब, जौन हमरे बा हम तुलसी पत्र दे भइये। के ना, का ना। देबू तू? अपने पतोहिया के देब। तब फिर तो अपने घर के देती है ना। तो अपने घर के देते तो कुछ बनत है, हमरे बेटे को का दे, हम वही हिसाब से देब। दे ले, दे ले, भीख मंगइन करत जिंदगी जाए का? हाँ, आज उकर थे बिहान का हमें का मिले? अपन मुँहा देखा पहले, पंडित गलत हो रखे हैं, हाँ? पंडित वैसे है निर्बसिया, वो तो चाहत हैं कि वो बिटिया के मूड़ी निरोर दे। जब जौन दिन वो चार ओथुम चिम्मच घिउ डराए देन हवन में ना, वही दिन पता लागत है कि हाँ, वही दिन से जिंदगी जरे शुरू होइ जात है। तोहार मुरेर देन। जैसे हमार मुरेर देन। जानत रहे तो उनका ही गलती होगी। गरियाओ भइये, तो जैसे करे के हो, ऐसे बतावा। ये इतना सुंदर मुंदर है। हाँ? इतना सुंदर मुंदर है। इतना सुंदर मुंदर हमार, हम बेटवा बा, इतना सुंदर मुंदर हम है, तो का दहेजो न लेबे? तू का लेके आए रहे लाद के? हम काव ना पाए रहे। काव पाए रहे हो? काव ना पाए रहे, 5 लाख नगद पाए रहे, एक ठे स्कॉर्पियो पाए रहे। हाँ, घंटा पाए रहे हो। 5 रुपया देहन ना रहे, 5 लाख। पाए ना रहे? काव ला दे? स्कॉर्पियो ला देना रहे तो का? स्कॉर्पियो ला दे। कै नंबर है तोहरी गाड़ी के? यूपी 44। हाँ, और? 72037। हाँ, बस? हाँ। नंबर बताओ तुम। नहीं, तू ही जानत है, अपने भगवान बिटिया दे। करिया? का? गड़िया? हमार गड़िया जैसे हम उज्जर रही, हमार गड़िया बा। तोरी खान तो करिया करिया ले ना, हम जानत रहे करिया मने बैठे तो गड़िया करिया होइ जाए। देखे रहने थी, चल के आ रही परात, अगरबत्ती सुलगान चटक दिखा दी। तब उहे तो करमोए रहा है, तोहरा और कुछ ले लायक मुँह रहा। हमार धूप, हमार दिया बार दीहिन, घिउ लगाई के थरियो चटक गए। तू इहे बहस करबे और कुछ तुम्हें बाना है, तो मेहरा खान गुदगुदाए तोहरा पतोहिया तुमसे लड़े फिर। हम पतोहिया जौन देब, उतना सही देब हम। सही देब। अपना सब सही करब। भल सही करत है, तोरी खान तो न करब। पंडित गरियावा, लड़का के बाप गरियावा, लड़का गरियावा, अपना गरियावा। काहे ना करब? यहाँ पतोहियो गरियाबू। जब जे गारी वाला काम करे, उ गारी पाए। चाहे को खुश रहे, चाहे नाराज रहे, हमरे बस के नाहीं ना। हाँ, अगर तोरे सही बियाह करे खुद करे, ना करे खुद सीधा ना करे, जाने? इतना जरूरी ना है ना हम तोरे तेल लगाऊ। तेल लगाउत लगाउत आज मूड़े के बार झर जात बा हमार। बुढ़ात यहाँ तो अब झरत बा। बुढ़ात उढ़ात ना है भाई, हमार 18 साल के लवंडी है। बुढ़ात है। बियाह कर दिया, 18 साल के लवंडी बनी है, हाँ? दौड़ का? 25 साल के लड़का हुई है, 25 साल के लड़का हुई है, तो हम लवंडी नहीं देख लिया। इतना निक सुंदर मुंदर है, तू का होया? हमरे ताई तरसा ऐसे। भाग जाब ना, तोरा घंटा बजौबे। बूढ़ हिरन जस मटकत यह ज्ञान में का। कुछ बोले के सहूर है ये नहीं कि नहीं, तोहरे बोले सहूर बा। ज्यादा बोले ना। का मगर बताओ, उसे बात करी जौने तय तमाम होए। हमें कुछ चाहिए ना, हमें ना, चाहबो कुछ ना करी और चाहे घर भर की। हमार लड़का की इज्जत होए के चाहिए, बस और कुछ ना। हमें लड़के का अगर इज्जत ना भए तो हम बियाह दुआरे गए कि हमार लड़कवा तू ना पता बा काव करत है? काव करत है? एसडीएम है। तो एसडीएम है हेरा कौनो? अरे तो हम ना सोचत है कि हमें आवे बिहान के हमें बने खवावे ना, बने खवावे वाली पतो हेरत है। तू बने खवावत हूँ? तो तू बनवत है ना, तू बने खवाया। काहे मुँह टेढ़ कइ लेत है? अरे, तोहें कुछ चाहबो ना करी, तोहें कुछ कुल चाहबो करी, हम कहाँ से काव के बतलाई, ओका साफ साफ ही बतावा बस। तुम्हें पता नहीं ना समाज में हमरे का होत है? अरे, समाज के तेल ले, समाज के का दे देत है? काहे ना दे समाज? समाज चाहत है लुटि जाए। अपने बहन बिटिया के कुछ देब, अपने नात बात के बुलाओ, अपने दुआरे इज्जत करब, और आपन बेइज्जती त महसूस न करब, ओकरे न रहे, हाथ जोड़ ले हम देत रहब। हाँ। बताए बैठे फिर, जौन तो बूढ़ा से बतलाए ला, जौन खात के। हाँ, बताए दे। ठीक है, पठवत है, हाँ? ठीक बा, जा।